देखा, राम राम। पंचदीप अवधी कॉमेडी में आप सबन के बहुत बहुत स्वागत बाटे। देखा भइया, बहुत दिन होइए, करीब करीब 2 महीना होइ चाहत बा, हम कौनो कारणवश वीडियो ना डाल सकत रहे, तो आज हम वीडियो डालत हई। आज के विषय ई हौ कि जौन ई पर्चा लीक होइ जात बार बार, कौनो परीक्षा होत बा, ऐसी का समस्या बा देश के, जौन हमार नौजवान पीढ़ी बा, ओमे का नुकसान होत बाटे। देखा भइया, बहुत अइसन लोग हैं जौन छात्र बेचारे केहू खेत कियारी बेच के तैयारी किहे बा, केहू कर्जा लेके तैयारी किहे बा, केहू के उमर पूरा हो चुका बा, केहू के जौन हौ, जौन समय सीमा दिहला डग जात है। बतावा, कितना उम्मीद से, अरमान से लोग परीक्षा देत हैं कि शायद नसीब में नौकरी लिखा होई, लेकिन हे भइया, नसीब तो बाद बने, बिचवे में जौन हौ दुष्ट लोग जौन हौ पर्चवा लीक आउट करा देत हैं। तो पर्चा ना समर्थ खे। कारण नरेंद्र मोदी। हाँ? अरे इस्तीफा दे भइया, तोहरे बस ना बाटे। हाँ? बात तो सही है। भइया देखा, जेकर होइया रहा होए सिलेक्शन, होइ सका दोबारा परीक्षा ओकर न होई, ये होइ सकत है। त भइया देखा, तमाम गरीब आदमी, महंगाई की समय बा, कितना महंगाई बा कि लोग कैसे कैसे पढ़ लिख, वही के ऊपर बीतत होए। जे परीक्षा देहे बा, अरे जे परीक्षा ना देत बा, अरे जेकर लड़कियां पढ़ते ही ना है 10-12 पास, उ का जाने यूजीसी का होत है, नीट का होत है, ओकरे लिए कुछ समझ ना आए। ओकरे लिए तो एक ही बात बा। हम भइया देखा, जेकर लड़कियां तैयारी करत हैं, जेकर भाई बहिन बाहर पढ़त हैं, उ समझत बा शिक्षा क वैल्यू, उ परीक्षा के महत्व समझत बा। और ज्यादातर माने ऐसने हैं, जेकर लड़का लड़की भइया 12 पास होइ गए, आगे पढ़े के नाई बा, उनसे का ले दे के बा, उन्हें जवन बताए दे उल्टा सीधा वही समझ में आवत है। हे भइया देखा, हमार कहे मतलब भाई, परीक्षा बहुत जरूरी हो, लड़त रहा, डरे के जरूरत ना बाटे। अरे कब तक परीक्षा लीक होए, कब तक होए? अगर आप डर जाबे तो फिर कौनो फायदा ना आइबे। डरे के कौनो जरूरत नाई बा, परीक्षा देत रहा। और दूसर भइया ई ऐसी नुकसान बा, बतावा कितना मनई बेचारे जान दे दिहन, आत्म का बोलते हैं, जैसे फांसी लगा लेते हैं कुछ लोग, कुछ लोग जौन है अपने आप कूद के आत्महत्या कर लेते हैं। तमाम ढंग से लोग, तमाम विद्यार्थी ये देश छोड़ के, संसार छोड़ के अलविदा होइ गए। सोचा उनकर का गलती रही, उनकर गलती के जिम्मेदार हौ? ई भ्रष्टाचार, जौन भ्रष्टाचार बढ़ल बाटे, जौन नाकाम होइ जात बाटे, जौन मंत्री पद जिम्मेदार लोग हैं, पद बैठा हैं, अगर रोक ना पावत हैं, हमें बतावा, जौन लोग मर गए, आत्महत्या कर ले हैं, ओकर जिम्मेदार के होए? उनके घरे खाना तू पहुँचौबे? भइया देखा, सत्य बात बोले पे खराब लागत है, लेकिन जब जब परीक्षा लीक आउट होत है, कौनो कौनो पता नहीं कितना छात्र बेचारे चला जात है। अरे कुछ लोग तो ऐसन बेचारे चला गए हैं जे अपने माई बाप अकेल रहा, एक ही सहारा हा, और वो सहारा छिन गए। आ छिने के भाई बतावा, जे कर्ज कई के 10-20 लाख रुपये पढ़ाई करत बा, जे आपन कुल घर दुआर बेच देहे बा, ओकरे पास चांस ना रहा। अब बतावा, एक बड़ा बड़ा सपना लेके लोग तैयारी करत हैं, उस सपना पे डाकू बैठ गए हैं, बड़े बड़े चोर डाकू बैठा हैं। चोर डाकू इन्हते बोला जात बाटे, वही योग्य कर्म के हैं। कहो, पेपर लीक, तोहरे बस कुछ ना बाटे, हाँ? अरे ऐसा ना करा, ईमानदारी से पेपर करावे, एक भी पर्चा लीक आउट, उड़ाई देता ना, बुलडोजर चलाई दे। काहे भइया? अयोध्या मामला चला, कुछ ना होत बाटे। भाई संगम में भइया हड़कंप मचा, भगदड़ मची, रात ना बीता, सब जारी होइ गया। गोदी मीडिया वाले, इतना आदमी मरेन, इतना ई भय। अब बतावा भइया, एहमे ना बताई पावत है, एहमे ना तो बता कितने लोग हो चुका है। देखा भइया, अन्याय ना हो चाहे न्याय हो चाहे, देश में हमार छात्र लोग, युवा पीढ़ी लोग देश के भविष्य हैं। जब इनके साथ छल होए तो देश बर्दाश्त न करे। बाकी आप सब समझदार है, अब आनंद ले और जितना आपके दिल दिमाग कहे कमेंट करा, आप सबके स्वागत। बहुत बहुत धन्यवाद।